मूड़े महिया। कहाँ से इतना कुल्ली भरि लायो है? तब तो खबर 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 खजुआवत रहत हो। हम कहाँ से भर लाएन रे मोटकी? तोरे मूड़े मा का हमरे मूड़े मा आइ गइन। अच्छा, अब हम्मे छोड़, हम्मे जाए दे, हमरे बहुत पियास लाग बाटे, जाइत है पानी पिए। अरे जीजू, दीदी, ई का करत हो दोनों जने? अरे हो, देखा हो, देखा, हमार बहिनिया आइ गए। अच्छा, ठीक बाटे, तहार बहिनिया आइ गए, अब हम जाइत ही, अपने बहिन का खातिर भाव करो। और बहिनी, सुनाओ हाल चाल, पैदरे आयु, सवारी से आयु? हमार तो ठीक है बाटे दीदी, बाकी ई बताओ कि जीजू का काव खियावत हो और कौने साबुन से नहुआवत हो? एकदम चमकत है, चमकत। काव खियाई तो काव, जौन कुलिन घरे खाते, ओनो खाते, हम नाई नहुआइत, वो नहाते नाई है, एक दू दू महीना नहाते नाई हिन। अच्छा तू बैठ, हम तोहरो खातिर पानी लाई, आ झिनकुआ बप्पा खातिर पानी ले जाई दे दी। ला बहिनी, एक गिलास पानी तू पी लिया, आ एक गिलास तोहरे जीजू का दे आई। नाही दीदी नाही, हमरे पियास लागी तो हम पानी पी लेबै, आ ला पनिया हम जीजू का दे आई। अच्छा ले, ले जा तहीं दया। आइ गए बहिन हमरे हाथे का करछुल, अब हम कौनो टहल न करे दी, दौरी कुल अपनाई कैली। हमरे जीजू तो बड़ा सुंदर बाटे, बड़ा सुंदर बाटे, आ शर्मीला बाटे। कुछ हमें ऐसन करे के पड़ी कि जीजू हमसे शर्माए ना और हमरे नगीच आवे, नगीच। हमके अपन दिमाग चलावे के पड़ी। हाँ? अरे मोरी मैया, गिरी परेन हम, दादा रे दादा। अरे बाप रे बाप, साले साहब कैसे गिर गए दादा तू? उठो, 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 देखी कहूँ तोहरे चोट चपेट तो नाहीं लाग गा ज्यादा। उठो। अब बताओ, बताओ कहाँ तोहरे चोट लाग? हमें लागत बाटे कि तोहरे ज्यादा चोट लाग गए। हाँ जीजू, अब हमें का बताई, हमारे दिल जिगर कुल घायल होइ गए, कुल घायल होइ गए। बाप रे बाप, बैठो तू, बैठो ही 1 मिनट, हम कुछ मलहम वलहम ले आई थे। हमारा चाल कामयाब होइ गए। अरे बहिनी, हमरे जीजू पकड़े रहे हमें, बहुत अच्छा लागत रहा। ये जरा कहत रहा कि कह दी और कस के पकड़ लिया, और कस के पकड़ लिया हमें। अरे मोरी मैया, देखत ही दखिनाही। अरे जीजी, हम देखतो बाटी, आ सुनतो बाटी जीजी हो। ऐसे बहिन हुअत ही, जे अपने बहिन का जिंदगी बर्बाद कइ दियत ही। ई बहिन हुए कि डाइन हुए, डाइन? आ चुप रहती हो अम्मा, तिनका आहिस्ता बोला, आहिस्ता, नहीं बस सुन लेई। आ जाओ जानम, प्यार करें हम, मौसम बड़ा है चुलबुला, गुलगुला, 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 आहा, गुलगुला, गुलगुला, गुलगुला। ई किया का कहत ही हो ललका जीजी? अपने जीजा कहत हुई और के का कही? अच्छा हो जानम, प्यार करें हम, मौसम बड़ा है चुलबुला, गुलगुला, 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 आहा, गुलगुला, गुलगुला, गुलगुला। अरे सढ़ुआइन, तू काहे खड़ी होइ गई? तोहरे चोट लाग है, बैठो खटिया पे बैठो, हम दवाई मल दीत है। अरे जीजू, बहुत तगड़ा चोट लागा, कुल पिरात है। अब हम्मे सढ़ुआइन ना कहा करो, हम्मे साली जी कहा करो, साली जी। अब चोट का जगह बताओ, हम तोहरे दवाई मल दी। हे ललका जीजी, ये चोटी का जगह बतावा, ऐसे पहले हमरे सब जनी निकल लिया जाए, निकल लिया जाए, ऐसे जीजी ना देखी ना पावा जाई। चलो रे ललकी दखिनाही, चल के मोटकी से कुल खबर जनावा जाए। जग अउ तौली लिहे, कब से हम अगोरित है, कब से अगोरित है कि आवे झिनकुआ के बप्पा नहाए लिए। नाई नहाए, नाई नहाए, भला आज तो नहाए ले कम से कम, हमार बहिन आए बिया। ये हमार बड़की जीजी, जाग जाओ जीजी, जाग जाओ, कितनी गहरी नींद सोवती बाटियो। तोर दिमाग दिमाग उमाग खराब है रे दखिनाही? मने हम सोइत ही कि यहाँ जगाओ तौलिया लिए, अब बोली थी झिनकू बप्पा आवे तो नहाए जाए। अरे जिज्जी हो, बड़े जने तेल मालिश करत हिन, तेल मालिश। अउ उहो तहरे बहिनी के। अच्छा, तहरे दुनो जनी के तिनची शरम लज्जा नाई लागत बाटे? ऐसे कहत ही हमरे बहिन के बारे में हियाँ। जलन, जलन है, हम जान गयन। हमार बहिनी आवत ही, त तहरन के दुनियावा सुनसुनाई जाता है। हमें पता रहा जीजी कि तू हमरन के बात न मनबो। ई नाता अम्मा का बुला लावा गए। अम्मा बोलो। अरे मटकी, अखिया खोल ले, अखिया खोल ले, अब अपने बहिनिया करथनवा देखि ले। चटाई का नखड़ा कई के तहार बहिन मालिश करावत ही बनवरिया से। ऐसन कैसे हो सकत है? झिनकुआ का बापा, अरे वाह झिनकुआ का बापा। हे अम्मा, चल हमरे यहाँ से निकल ली, नहीं तो अब यहाँ बड़े जने तो कहिए कि इन्हें सब चुगली की है। का हो झिनकुआ क अम्मा, का हम्मे मोहान हियो? कहाँ रहे हो, कहाँ रहे हो अबहीं तक के दुनो जने? ए झिनकुआ क अम्मा, साली साहब ले गई हम्मे पानी दीन, हम पानी पियन, अब लेट गयन। अब एतिन वही टोला मोहल्ला में घूमे लागी, कही जीजी हो तनी भर टहर ली, हम कहें टहर लियो। हाँ दीदी, हम कुल घूम टहर ली हम। अब बताओ कौनो काम हुए तो बताओ। अब तू का करे जाती हो? तू ना टहल करो, हमरे रहते हुए तू आराम करो, हम सारा काम कर लिए अब। यतना नीक हमार बहिन समझदार, या घर के मरई हमरे झगड़ा लड़ावत हिन, खाली झगड़ा। हाँ, कि बहिन बहिन में झगड़ा हुए। काम का बाटे, इहे काम बाटे कि ले जाई तौलिया जगह बाल्टिया सबुना कुल नाला पर धई दी। आ झिनकुआ का बप्पा नहाए ले, आज कई रोज है गया नाई नहाए। जा हो झिनकुआ का बप्पा, तू चलो नहा, आ हम तौलिया उलिया लेके आई तब तहर कच्छा अच्छा हेर के। ठीक है। लावा हो दीदी, जगह आ तौलिया हम दे दिया, हम नाला पर पहुँचाए देता है, जीजी वहीं नहाए, आ तू परेशान न हुआ, आराम करो। ले बहिनी, तौली जगह, साबुन और बाल्टी, कच्छा कुल वहीं धर के नल पर, आ चली आओ हाली से नी। ठीक बाटे दीदी। अरे रुका, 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 हाँ जीजू। हमारे रहते हुए तू अपने से कैसे नहाए सकत है? रुक जा, हम आइत है। तार पीठ मल मल का साबुन लगा लगा का बढ़िया से तुमका नहवाई देत है। अरे बहिनी, इतना अच्छा मौका अपने हाथ से थोड़ी ना जाए देबे हम। अरे, का करत हुआ साली साहब? हमरे गुदी लागत है, गुदी। छोड़ा, हम पकड़े गुदगुदी लागत बाटे, हटो, हम अपने नहाए लीत है। अरे नाही, नाही जीजी, तू अपना कैसे नहाए सकता? हम तुहे आज नहवाइब, और वह बढ़िया से मल मल के, मली मली के। इतना समझान, बाकी मोटकी मानी नाई कि हमार बहिन इतना गलत हो सकत है। आई हम वहाँ बाय अपने आँखी से देखत ही।